एक बोतल रखी है, अगर हुए। कौन वाली है? कच्ची है, कौन वाली? महुआ वाली। बताओ, ई खेते के दशा है, बताओ। हम परदेस में रहि के इनका 2-2 हजार रुपया पठाएन और इनका खेते कौनो ना है, बताओ। हियाँ ना हियाँ जामा बाय, ना हुआँ जामा बाय, ना सींचे ना है, ना खादो नहीं सोचे, छोड़े यहाँ एका। ये हमसे तो हम होइ गए परेशान। भाई करा, यहाँ बा। हाँ। ई काव कहे यार तू? हाँ भैया, प्रणाम। प्रणाम। पहले ई बताओ, ये आमा तू खदिया काहे ना छोड़ा तू? खदिया भैया, पैसवा ना रहा, का करी? और जौन तुम्हें पठाएन 2000 रुपया बा? 2000 रुपया देहे जरूर रहा, लेकिन यार कुछ तो दारू में खर्चा होइ गए, कुछ मेहरारू मांग लिए, उनका दे धन्य हो भगवान, हम पैसा तुम्हें एक ताए दें, तुका खुद समझे के चाहिए, इतनी बड़ी खर्चा बाय, और तू दुनिया पैसा। अच्छा पहले बताओ, जौन कमवा लगा रहा, पैसा देहे कि ना देहे भाई? वह मांगे गा रहे ना। हाँ। तो कहे, "भैया, पैसा जौन बाटे रहा जरूर, लेकिन खेल रहे ताश।" हाँ। और तसवा में खर्चा होइ गया। हाँ। अब जुआरी आदमी तो पैसा दे रहा है, का करी? अरे, प्रिंसू वाला मिल जाए यार, अपने गाँव के पंडित जी हो यार, इतना शर्म करी हैं, ठीक है? अरे, मिल जाए, ठीक है, कर्जा मांगे ना आओ तो। हाँ, उससे मतलब ना है ना। तो? काल हमें जात रहन, बाजार जात रहन, हाँ। और बाजार में मिले, कहे लागे, "तोरे भाई करा छोट भाई जौन है, वो देबे ना है भाई पैसवा।" हाँ। तो हमार मतलब कुछ नाको लिहाज राखे, काहे कि हम चारू आरी ऐसे कर्जे उकरे रही। अरे कर्जा वाली बात ना है ना, हम बताई। तो? प्रिंसू भैया का पैसा हम दे देबे। हाँ। अब थोड़ा आज इजने से कहे ही, जुआ खेले का है ना। हाँ। एक मतलब हमार नकिया कट जाए, हैं? नकिया ना कटे देबे यार, तू डरा ना, ठीक है? हाँ। उन्हें हम पैसा दे देबे, कहूँ से लाई दी, वैसे ना नहीं, मतलब देखा, ऐसा है कि हमार तो अब चल ना पाए। हमार तो आज चल ना पाए, कुल मिला के तू अपन बोआ जोता, हम अपन बोआ जोतब, हम एकर चक्कर, तोरे हम चक्कर से मना, हम तोहार खर्चा पूर करी कि मेहरारू खर्चा पूर करी, हम भैया तू अपन मेड़े डारे, हम अपने मेड़े डारे, जब तबे तोर अकील होए। अरे वो बात ना ना, अबे यहाँ बुलाए ही, आवा है, आवा है, टंकी चलइहैं, अपन इंजन चलइहैं। हाँ। सिंचा देंगे खेतवा। सिंचा दे, पैसा दे, पुरनका पैसा, पहले वाला पैसा दे ना, सिंचा दे, सिंचा दे हैं। अरे हम मेहरारू डंडा करे, हम मेहरारू दी, हम खेती देखी यार, कोई बात करता। तुम्हें दिए खो दिया, ना दिए खो ना दिया। कौनो जबरदस्ती मांगी थी का? हमरे सथवा तोहरत होता है। हाँ, जो ना हमें यह रह जाए कि दुइ भाई रह गए, बीच में होइ गए फूट। अब इनसे दू जन बैठत ना है ना, इज्जतिया रहेगी जाए, पहले का बताओ। अरे इज्जतिया हम तोहर बनाए, तू वहाँ परदेस में बैठा आ जाए के, तुम्हें यहाँ पता है कितनी खर्चा है। वो तो हमेशा वही 2000 रुपया लगा दिया, 2000 लगा आज करे लाग्या, तू एकरे पहले तू छोट छोट रहा, तो पहले का वो जो हम ही रहन। अरे पहले करते रहे, अब महंगाई देखा। यहाँ मेहरारू की लिपस्टिक लेके आवा में पता है, 100 रुपया लागत है। मेहरारू की लिपस्टिक? हाँ। तोहार खर्चो सगरो हिंद जाती नहीं है। तो कहाँ जाए फिर बताओ, कहाँ जाई फेंक दी? आज तक ले हम तोरे विश्वास न पड़े, हम 500 रुपया में काम चला ली हर महीना, मेहरारू खर्चा 500 रुपया और तोहार 5000 मेहरुए पीछे चली जात है। अरे तो तोहार तू रहा जब रहा, अब उ समय ना आई है जानता। अब मने दाढ़ी बनवा जात तो तबो 50 रुपया जेब में लेके जात है। नाही, कलजुग लाग गा है कि। और का? तो जान, और जौन तसवा खेलत रहा। अरे अब कबो कबो मन कह रही चला गए तो का हुआ? वाह, फला, ओए, का कहते? अरे का नाम है? रजुआ, रजुआ कहत रहा सारा दिन ताश खेलत है। अब तू कमो कहाँ लगावत, कौनो रजुआ लगावत है? अरे अब 2000 लगावत है, थोड़ बहुत खर्चो हमरो में निकल जावत है, और का हुआ? साहब, तू हमरे न पैसवा से कार चलाओ। चले आइए, भाई देख लिया, जे तोहार 2000 रुपया में हम तोहार आपन कह ना पउबे, ठीक है? या तो तू पैसा बढ़ावा, अब ओमा सिंचाई 2000 रुपया तो सिंचाई होइ जात है। ससुरी इतना महंग बिल आवत बाटे, इतना महंग डीजल आवत है। बताओ, ई देखा, खेत देखा, ई देखा, यह देखा, बताओ, खेत की दशा बाटे। तो का करी फिर बताओ, अब जौन तू कहा वही करी हम। कुल मिलाए के एक चीज और बताई दी, तू अपने मेड़े डारे, हमारे डारे, और बिहान हमार तोहार हिस्सा बढ़ जाए, तू अपन बोझ होता, हम अपन बोझ, हम तोहार खर्चा ढोए न पउबे हम। लेकिन देख लिया, खर्चा हमें लगे थोड़ा ज्यादा। मिले में रहबा कि अपन मनमानी करबा, पहले एका बताओ। अब जैस तोरे समझ में आवे, वैसन बतावा। नहीं समझे कि अगर मिल के रहबा, तो गाँव देश के केहू बुराई ना हो पाए, ई ना कहीं कि भाई, भाई, आपस में लड़के मर गए। अरे, अलग अलग जोत बोत है। तो काहे ई नौबत बात ना है ना, ई बात ना है ना, ओका हम तोहार बतिया मानत ही। हाँ। लेकिन अबे जाए के पहले तू भौजी से पूछा कि जौन उनका हम 500 रुपया देहे रहन है, हाँ। वह तो हुआँ घूमती हैं, मेला बगहुना के, ठीक है? तब वह आए दो बार, तीन बार मांग के लेके आए, वो पैसा तो जोड़बा ना भया, तुम्हें खाली 2000 रुपया महीना दिखाती है। चला ठीक है, जौन भव तौन भव, अब बताओ, मिले में रहबा? अब जस तू बड़का तो हुआ। हाँ, तो बड़का हुआ यही। ठीक है। तो हम सोची थी कौनो गाँव देश में केहू बोले के ना रहा है, बेइज्जती ना हुए, हिल मिल के टाल करा, ठीक है? नहीं तो बेइज्जती वाली बात ना है ना। हाँ। ठीक है, बात यह है कि जौन मेलवा जात रही देखे, वहका पूछबा कि ना पूछबा? तो हरदम ये 2000 रुपया दे, 2000। का पूछी हम? अरे तो उ तोहार प्रॉब्लम है ना, हमार थोड़ा बाटे। चला ठीक है, हम तुम्हें 2000 रुपया दिया था, अब परसों के टिकट है। हाँ। जाबे अपन नी बेकार सब जौन खेती बाड़ी टाल निपटाया भैया, ठीक है? ठीक है। अब हिल मिल के रहा, केहू बेइज्जती ना हुए पावे, ठीक है? हाँ। चलो, तो चली। हाँ। हम कहन कि एक बोतल रखी है, अगर हुए। कौन वाली है? कच्ची है कि वो वाली है? महुआ वाली। तो फिर चला ठीक है, कुल मिलाए के अब हिल मिल कर रहा जाए बस। हाँ। हाँ, अपन बेइज्जती ना हुआ पावे, ठीक है? नहीं, बेइज्जती ना हुआ। हाँ, चली जाई, का कहते, कुछ काम रहा, प्रिंस उपाध्याय से मिल आई। हाँ। हैं? लेकिन उनसे कह दिया कि पैसों का परेशान ना हो। अरे चला ठीक है, जब तू इतना कुल मिलाए का देखभाल तू कह रहा है बस। ठीक। हाँ। वीडियो कैसा लाग, जैसा लाग होए, आपका अच्छा लाग होए तो लाइक, कमेंट, शेयर करें और सब्सक्राइब करके ई लाल वाली बटनिया जरूर दाबे हैं। हाँ, भैया, तुम कुछ बोल दिया। भैया, ठीक है, दाढ़ी वाढ़ी बनवाओ खोए, बता दे, पैसा हम दे देबे। हाँ भैया, 50 ना लागत। इनके लागे, शर्मा हेयर कटिंग सैलून, लंगड़ी बाजार, सुल्तानपुर। 20 लागे, ज्यादा ना लागे। बाय बाय, टाटा।